का बा अम्मा, काहे चिल्लाए रहत हो? अरे बेटवा, पतोहिया गोहरावत रहे ना, पहिले आज चाय वाय नहीं मिला, का बात है? का करत हई? जना पहिले उनका चाय वाय नहीं बनि गवा है, उनका रोजे के काम आय देर करे का है, नाही तो का जानी का कीन करत है। अरे अम्मा, लावत होए, बनावत रही रसोइया में, कुछ करत रही है, हम देखे ना है। अब वो जौन हवे, अब्बे लाई रही है, काहे के मार अतना चिल्लाई रही है? थोड़ी देर शांति से बैठो। 2 महीना होई गए है बेटवा आए उनका, ऐसे ही होई रहा हमरे घरे काम। जाने हम अपने हाथे बनावत पियत खात रहिन है, तो सुबेरे में हम जौन है चाय बनाए के पी लियात रहिन एक कप। तुम तो देखते ही रहे बेटवा, तुमका पता ही है, लेकिन तुमहू कुछ अपने मेहरारू से नहीं कह पाते हो कि वो थोड़ा जल्दी कइ दीन करे, हमका चाय बनाए के दे दीन करे, ओके बदिया चाहे जौन करा करे अपन काम, हमका कौनो दिक्कत नहीं है। अरे अम्मा, जानत हौ, ओकर तबीयत नहीं ठीक है, दुई जूसे है, तब का करे बेचारी, कहूँ जौन हवे चार हाथ गोड़ कइले। हाँ, यही के मारा जौन है हम कुछ नहीं बोलित है अम्मा, का करी बताई दियो। अब धीरे धीरे करा का सगरी टहल तो करत है, देखत हो पानी तक हजम नहीं होत है ओकरे, तो उकहू कुल का तो ध्यान दिए के परी कि नहीं ध्यान दिए के परी? हाँ भैया, हम तो जनते ही हन, काहे से हम तो लड़के पैदा नहीं करेन है। तुम्हार मेहरिया जौन है पहली बार पैदा कइ रही है लड़िका, तो जौन हवे हमका का पता है लड़कन के बारे में, है कि नहीं भैया? जौन हवे तुम आए हो अपने मेहरी कोरिया से पच्छ लिए। अरे सबके रहत है, लड़के रहत है, बस दूसरे महीना से जौन है डेढ़ महीना से हमेर नहीं हालत होइ जात है कि जौन हवे कुछ टहलिन न कइ पावे जल्दी जल्दी, समझियो? वो शुरुए का आदत रहा उनके लुसरे लुसरे करे वाली। अरे अम्मा, आलू पराठा बनावे लागिन ना, वही में किंचा भी देर होई गवा। हले खाई लियो तुहू। आलू के पराठे के साथे कुछ चटनी चाही हुआ रहे कि बस खाली आलू के पराठे ले आए पकड़ाई दिहो? किंचा भर लाल नहीं कइ पाऊ, जान पात वैसे कच्चा कच्चा ले आई हुए। हे अम्मा, चटनी नहीं बने पावे, टमाटर रहबे नहीं भाई एक तो। और जौन हवे इतना महंग टमाटर है ना, तो चटनी नहीं बने मिला। अरे राम हो, ई कौनो आलू के पराठा है बनाए है तुम? ई किहबित बनाए के दे दिहु है। ना जाने इमान मिर्चा जनाए, ना नून जनाए। एक तो चटनी पटनी नहीं दिहु, ऊपर से इमान कौनो स्वाद ही नहीं है आलू पराठा में। जान पता है, आलू के भरता वैसे मीज के भर दिहे हुआ खाली बस। नून मिर्चा उर्चा कुछ डरबे ना भई हुए। ले जाई आलू के पराठा पराठी, हमका नहीं खाए क इहिबित पराठा अराठा। है नहीं तो जान पड़ा तो खनवे बनावे के सहूर नहीं है। 2-2.5 महीना होई गए नहीं आए, अबहीं ले हियाँ खनवे बनावे के इनके सहूर नहीं आवा है। अरे मानित है नैहरे में तुम नहीं कुछ करियो, तुम्हरे महतारी कइ दियात रही, अकेले रही है, तो का यहूँ तुमका जौन हवे चाही हम कुल कइ दी चल के? हैं, हियाँ तो कम से कम तुमका सहूरवा सीखे के चाही कि नहीं सीखे के चाही? अम्मा तो बता दियो का बनाए लाई, कुछ और बनाए लाई खाई लियो। नहीं रहे दियो, अब कुछ और ना बना के लइके आओ, तो अपन इका लइके जाओ हियाँ से। अरे यार, तुम लइके जाओ, परेशान ना हुआ। वो अम्मा का आदत हमरे पड़ गया है अकेले बनावे खाए वाला अपने हाथे से, तो उनका अपने हाथे के नीक लागत है बनवा, समझे? उन्हें जौन है दूसरे के हाथे के नहीं नीक लागत है। बनाए रही, हम तो खाएन पराठा भाई, हमका मजा आए गया, हम तो खूब खाएन, हमें नीको बहुत लाग है। अत्ता नीक अम्मा बनाए रही पराठा, बताओ तुमका नीके नहीं लाग है? नहीं तो अतने दिन से हम देख रहे हैं अम्मा, जब से हमार मेहरारू आई है तब से तुमका खाना पीना कुछ नीके नहीं लागत ओकरे हाथे के। अतना नीक बनावत है तब्बो जौन हवे हम खाई तो हमार बढ़िया हमका नीक लागत है, तुमका वही जगह नहीं नीक लागत वही चीज। तुमका अपनन हाथे के अम्मा नीक लागत है बनाऊ खाब। हाँ बेटा, तुमका नीक लागत है तो तुम खाओ, हमका नहीं नीक लागा है। के जाने तुम्हार दूसरी मेर बनाए के दियत हुए, हमका दूसरी मेर दे दियात हुए। तुम भाई उनका मर्द, हम जौन है सास आन, तो के जाने हमरे में दूसरी मेर कइ दियात हुए, ना नीक के बनावत हुए, समझ्यो? चली भैया, कामे हम अपने नहीं, अम्मा हमार आए, इनके बतकही खत्म न होइहै कब्बो। देखत ह बहिनी, बेटौनुक हमरे कैसे अपने मेहरी के वरिया से बोलत हैं। हैं, नहीं तो, अरे हमका नहीं नीक लाग तो हम कहि दिहन नहीं नीक लाग हमका। कौनो हम जौन है झूठे बोलित है का, नीक रहे तो कहबे करब नीक है खनवा। ए सासू अम्मा, अरे सासू अम्मा, हमरे पेटवा में बहुत दर्द होत है। ए सासू अम्मा, हमका ले चल तू अस्पताल, हमार सासू अम्मा हो। का भई, का भई दुल्हनिया, तबीयत खराब होइगा का? दिक्कत होइगा का? अरे राम हो, बेटौना नहीं है, अब का करी दादा? चलो मजे मजे चलो रोडवा तक चली, बच्चा लइके के बदिया देखी आगे कोनो सवारी वारी मिली तो वही से लइके चली थे तुमका। चलो। अरे सासू अम्मा, एको कदम नाहीं चल पउबे ददई। अरे हमार सासू अम्मा, जान पर परान निकल जाई। अरे हमार सासू अम्मा, बहुत दर्द करत है पेटवा। चलो, चलो दुलहिन, हम तिनका सहारा दइ देइत है। चलो, चलो, आराम आराम से चलो, धीरे धीरे चलो, आराम आराम से। ए अम्मा, हम जाइत है कामे पर का। ठीक है बेटवा, जाओ, कुछ खाया पिया कि बस वैसे ही जात हो? नहीं अम्मा, कुछ खान पियन नहीं है, बस जाइत है बाहर कुछ खाइ लियाबे लइके आपन, नहीं देर होइ जाई हमका। हाँ बेटवा, कहाँ से पइहैं खाए का। एक तो पहलना से बड़ी करतूतदार रही हैं, अब जौन हवे और होई गए, बिटिया होई गए तब और करतूतदार होई जइहैं। 2 महीने के बिटिया है तब जौन उनसे कौनो काम नहीं होई पावत जल्दी। ए अम्मा, रतियो में परेशान होई जात है, बिटिया कई दाईं जागत वागत है। अब दुइये महीना भवा है, जाए दियो, हम बाहर कुछ लेके अपन खाए लेबे, हमार टेंशन ना लियो तुम। इनका तो बहिनी हमरे बेटौनो का अपने मेहरारू का गलती देखाबे नहीं करत है। नहीं तो हमरे सबके लड़के रहे दादा, लेकिन यह मेर नहीं रहन कि खाना पानी, चाय पानी सुबेरे टाइम से ना होई पावे, जौन मेर इनके मेहरारू करत है। नहीं तो। का भर दुलहिनिया, का होइगा तोहका? ए अम्मा, का जानी काहे बहुत ज्यादा हमार उबत घबरात है, कुछ नीके नहीं लागत है अम्मा, का करी, बहुत ज्यादा परेशान हन। का भा बच्चा, का भय, काहे इतना ज्यादा परेशान हो? अरे अम्मा, कुछ पता ही नहीं चलता है, का जानी का होई गवा है, बहुत ज्यादा जी उबत घबरात है अम्मा, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। अरे रुक रुक दुलहिनिया, केहू का फोन आवत है, देखी तो। हेलो, हाँ, के बोलत है भैया? ई का कहत है भैया हमार? ई कैसे होइगा ददई? अरे हमार मैया रे, अरे हमार मैया हो, अरे हमार ददई रे, हम तो बर्बाद होई गएन दादा, अब का करी हमारी मैया हो। का भा अम्मा, का भा, केका फोन रहा? काहे रोआवत हो अम्मा? का होई गवा? हमरे बेटवा का खाई लिहू, खाई लिहू हमरे बेटवा का तब्बे मानी तुम। अरे हमारी मैया रे, हमरे बेटवा का खाए के तब्बे मानी तुम। आए, अरे दादा हो, अब का करब हम ददई? ए अम्मा, ऐसा नाई होई सकत, इतना किस्मत हमारा नहीं खराब रहा है ददई कि यह मेर होई जाए अम्मा, यह मेर नहीं सकत, कहि दिया झूठ हुआ ई कुल। ए अम्मा, हम कहि दिया ई कुल झूठ हुआ हमारा अम्मा। अरे हमार मैया हो, हमरे कहे झूठ होई जात त नीक रहा दादा, का करी हमार मैया रे। अरे दादा हो, अरे हमार मैया हो, अरे भतार काटो, जब से तुम आई हो तब से हमरे बेटवा का खाए में लागी रही हो ददई, आखिर में खाइन के मान्यू। अरे अभागन कहूँ के, वहरियन हुआँ से आयो 4 दिन बाद तोर महतारी चल बसी, हियाँ आयो हमरे बेटवा खाए लिहू 2 साल के अंदर दादा। अरे दादा हो, पता नहीं तुम कीका कीका अबहीं खइहो। अरे हमार मैया हो। हे अम्मा, जतना दुख तुमका है, वतना हमहू का दुख है अम्मा। हम यह मेर काहे के बोलत है अम्मा, हमका काहे के मेर कहत है? तुमका दुख है तो का हमका दुख नहीं है अम्मा? तुम्हार बेटवा खोई गए, हमार तो कुल उजड़ी गए, पूरा संसार उजड़ी गए अम्मा। अरे हमार मैया हो, अब हम का करबे ददई? अब तुम्हें कुछ करे के जरूरत नहीं है, ठीक है? तुमका जौन करे के है तौन तो तुमका ही भई है। आपन बिटिया लिया, और हियाँ से निकल लिया हमरे घर से। बताई, हम अपने घरे तुमका ना रहे द्याबे। नहीं तो खाए तो लिहू, खाए के ओरवाए तो दिहू, कुल धंछा तो कई दिहू हमरे घर मा। अब का बचा है जौन तुम हियाँ रहि के खइहो दादा? हमहिन बची, हम खाए लेबे हो का? निकल लिया, अपन बिटिया लइ लिया, और चली जाओ माई बिटिया। हे अम्मा, लेकिन कहाँ जाबै हम? कहाँ जाबै अम्मा? हमार नैहरवा महतरिया तो नहीं है कि चली जाई हुआँ। हे अम्मा, हम कहाँ जाबै? ठीक है, कुल हम नहीं जानित तुम कहाँ जइहो, कहाँ न जइहो, लेकिन हियाँ हमरे हियाँ से चली जाओ बस, और हम कुछ नहीं जानित है, यह जान लियो। अरे बहिनिया, अब काहे रोवत हो? अब तो तुम अपने घरे आइ गई है, जौन हवे, हियाँ तुमहू आपन, तुम्हरा पूरा अधिकार है, जतना हमार है, उतना तुम्हरो है। आराम से रहो हियाँ, कौनो हियाँ दिक्कत परेशानी नाई होई। हाँ बिट्टी, काहे का रोवत हो? रोओ ना, हियाँ आइ गए हमरे सबके लगे, कौनो दिक्कत को थोड़ो है तुमका, आराम से रहो आपन, कौनो दिक्कत नाई होई। ठीक है भैया भौजी, अब ना रोबे, सही बात है, अब तो अपने घरे आइन गयन है, अब कौन हमका दिक्कत परेशानी। चला हम जाइत है काम में पे, और ले जा हमरे बहिनिया का जौन है घर मा ले जाओ, अपन खाना पानी दियो जाई के, और जौन हमें ध्यान दियो के, ठीक है, कौनो तकलीफ ना हुए पावे। हाँ ठीक है, तुम जाओ, हम जौन हवे ध्यान द्याबे इनके सबके, कौनो दिक्कत परेशानी नहीं हुए पाई। चलो बिट्टी, रो ना, चलो, चलो घर मा बैठो, चलो, चलो खाना वाना दे दी, खा लियो चल के, भुखान होई हो सब जने। अरे बहिनी, नंदियो का आए हमरे 2 महीना होई गवा, वो हियाँ से जाए के नामे नहीं लियात है। अब बहिनी हियाँ न जइहैं, तो हमरे एक जने जौन हन है, आधा है, जौन हवे हमरे नंदियो के नाव कई दिया है। हमका कुछ न कुछ करहिन का परे कि वो हियाँ से जाए अब। हाँ, नहीं तो बहिनी आधा हिस्सा जो दई दिया है, तो कुल परेशानी होई, दिक्कत होई जाए। ए बिट्टी, आज खानवा तुम बनाइ लेतू, मुड़वा बहुत तेज हमार पिरात है आज, का जानी काहे। तो खाना वाना तुमहिन बनाइ लेतू बिट्टी, अउ हुआँ अंगना मा जौन है बर्तन रखा है अउ कपड़ा थोड़े चार ठो रखा है, धोए डरतू। ठीक है भौजी, जा तुम आराम करो जाए, हम जाइत है कपड़ा धोइ लियाबे, बर्तन धोइ लियाबे, तब चलित है खाना बनाए डारब आपन। ठीक है, जा तुम आराम करो जाए भौजी, तबीयत नहीं ठीक है तो। ए बहिनी, बनाइ दे जाए के, हमरे भौजी का तबीयत नहीं ठीक है। हाँ बिचरे, जब से आएन बहिनी, तब से बहुत करत रही हमार। 2 महीना होइ गवा हियाँ रहत बहिनी, लेकिन कब्बो लाग नहीं कि महतारी हमार नहीं है। जाए बनाइ ले जाए बहिनी खाना, बर्तन मान धोइ ले। हाली हाली माँजि लेई बर्तनवा, अतना कपड़ा है धोइ लेई, तब जाई खाना बनाइ ले जाए। दे दे भौजी हमरे खाइ लें, दवाई खाइ लें आपन। हाँ, नहीं तो का जानी का होइ गया, हमरे भौजी के तबीयत नहीं ठीक होत है शायद। इतना दिन से इनसे काम करवाइत है, आ कुल काम जौन है खुशी मनहरिया कई डारती हैं बहिनी। है नहीं तो हमका लागत है इससे ये जइहें वइहें ना हियाँ, हमका कुछ औरे करे के परी अब। बिट्टी, बिट्टी, का भवा भौजी, का बाय? बिट्टी, का कही अब तुमसे, कैसे कही? तुम्हरे भैया का जौन हवे, ई शायद कामे में बड़ा मंदी चलत है, आधा पगार होइ गवा है बिट्टी, खर्चा पूरा नहीं होत है, तो तुमका कहूँ नौकरी करे के परे बिट्टी, जौन है कुछ पैसा तुमका कमाए के लावे के परे। तुमहू दू जनी है, तुम है, तुम्हार बिटिया है, तो खर्चा बाढ़ी न गवा है ना बिट्टी। ठीक है भौजी, कइ लियाबे कहूँ काम वाम कौनो देखी के, परेशान ना हुआ तुम। अरे सीमा, आज देर कइ दिहू आवे मा। ओ मालकिन, हमरे बिटिया के तबीयत कुछ नहीं सही रहत, वही से देर होइ गए। अब हम जल्दी जल्दी कुल काम कइ देत है मालकिन, कब्बो यह मेर और ना होए, फिर आगे से ध्यान रखब। कौनो बात नहीं सीमा, काहे इतना डेरात हो, परेशान हुअत हो? हम तुमका कुछ कहे को थोरो रहिन है। बिटिया के तबीयत नहीं ठीक है तो तुम जाओ घरे, अपने बिटिया का ध्यान रखो, ठीक है? आज तुम्हार छुट्टी है। लेकिन मालकिन, घर का काम कुल, बर्तन, कपड़ा उपड़ा कुल का हम कइ लिहेन है पूरा सीमा, तुम जाए सकत हो घरे, ठीक है? गुस्सा में नहीं बोल रहिन है, कौनो जरूरत होए तो हमें लगे फोन करे बताइ दिहो हमें, ठीक है? पैसा का या कौनो चीज की जरूरत होए तो हमसे जरूर कहि दिहो, ठीक है? जाओ तुम अपने बिटिया का ध्यान रखो। ठीक है मालकिन, काल सुबेरे जल्दी से आइ जाबे हम फिर, आप कुछ ना करो, ठीक है? हम आइ जाबे जल्दी से टाइम से। ठीक है सीमा, जाओ तुम, जौन है अतने दिन से हमरे यहाँ काम कर रही हो, 4-5 महीना होइ गए, हमें कब्बो शिकायत का मौका नहीं दियो, तो तुम्हरे बिटिया के तबीयत नहीं ठीक, तो हमहू समझ सकित है ना, हमहू तो इंसाने होई ना। ठीक है, जाओ तुम आराम से, और कौनो परेशानी दिक्कत है तो बतायो हमें फोन कइ के। हमरे मालकिन कत्ता अच्छी हैं, जौन हमका छुट्टी दे दिन, अपने काम कइ लिहिन कुल। का बात है, आज कामे पर से जल्दी आइ गई। भौजी, खाना का बने? चली बनाइ डारी, चले खाना हम। का बात है बिट्टी, आज कामे पर से जल्दी आइ गयू? हाँ भौजी, हमरे मलकिन जौन है अपने काम कइ लिहे रहे, हमका देर होइ गवा रहे ना, बिट्टी के तबीयत नहीं ठीक रहा, तो है बताएन तो कहिन जा तुम, आज काम हम कइ लिहन है, और कल से अपन आइ जावा करियो, और जौन कौनो दिक्कत होई तो बतायो हमें फोन कइ के, तो वही के मारा चली आएन। जा बिट्टी, जौन मन कहे तौन बनाइ डारो खानवा, का मन पूछत है खानवा बनावे का? हमका बहिनी कुछ औरे सोचे के परी। हाँ, नहीं तो यह मेर में तो ये जाबे न करिहैं। बताओ, कमवा पे लगवाए दिहन बहिनी, कमवा करे लागी। तौने पे लात कुल पैसा हमका दइ दियात है, एको रुपया लेबा नहीं करत अपना। न कब्बा मंगबा करे बहिनी खर्चा बर्चा खातिर। देखत ह बहिनी, यही गड़ी है, अब हमका कुछ औरे सोचे के परी। नंदियउ जब हमरे आवे लागे, तो वही लागे इनके बिटिया के अच्छा के पीटे लागी। हाँ, नहीं तो, देख लियो कि बिटिया जो कुछ बोले, तो कहि देई हमरे घर से चली जाओ अब तुम हियाँ से। चुप्पे नहीं बैठे रहि जात है, ए नहीं तो माई बिटिया आई है, यहीं रहि गई है, जाए के नावे नहीं लेती। जू खाइ लिहिन जू, कतने दिन से इनके माई का परेशान करे हन कि चली जाए, अब चली जाए घर छोड़ के हमार, लेकिन जाए के नावे नहीं लेती। चलिन जाए चुपाई मार के हियाँ से। ए भौजी हे, हमरे बिटिया का काहे मारत ह भौजी? उ का करे है दादा? तू चाहत ह कि हम तुम्हरे बिटिया के जना मारी, तो चुपाई मार के अपन बिटिया लइ लिया, आ हियाँ से निकरिन लिया, बताए दीत है। ए नहीं तो आई है यहीं टिकासन डारी दिहिन है। मुँह मर दे खाइ लिहिन, हियाँ आई है, का जनी का हियाँ करे आई है। अब निकरि लिया, हम तो जानेन 2-4 महीना रहिया, फिर आपन चली जइहा। यहियाँ आई है हिस्सा बखरी लिए। अब चुपाई मार के अपने बिटिया के पकड़ा, आ आपन झोरा झंडी जौन है तौन लिया, आ हियाँ से निकरि लिया यही लागे। ए भौजी, लेकिन हम अपन बिटिया लइके कहाँ जाबे दादा? ससुरे में तो नहीं हमरे बूढ़ा रहइ दिहिन, हियाँ अब तुम ना रहइ दिया तो कहाँ जाई भौजी? कहाँ जाई? हमार कहाँ ठिकाना है? जहाँ मन कहे तहाँ जाओ, हम का जानी कहाँ जाओ। ए नहीं तो तुम्हरे अस बिटियन का को राखी अपने घरे, परिवार वही खाई लिहिस है। ए नहीं तो उठा अपने बिटिया का, निकरा हमरे घर से तब, अब हियाँ कौनो ठिकाना नहीं तुम्हार। अत्ते दिन आई यहीं रहि गई, हिस्सा बखरी ले हैं, अपने बिटिया का नाम जायदाद लिखाई हैं। चला उठाओ पकड़ा बिटिया का अपने, झट्टे से निकरा हियाँ से तब। बताओ भला, अतने दिन से वो करित है कि अब चली जाए, परेशान करी तब चली जाए, जौन है बिना कहे तो गब्बे न भई, है नहीं तो चलो गई, छुट्टी मिला। बहिनी नहीं देखात है मलकिन, कहाँ गई? ए बा, बहिनी के बारे में ना हाल चाल पूछो, बताए दीत है। ए नहीं तो जौन मेर तुम्हारा बहिन है कि का बताई तुमसे, कुछ कहत नहीं बात भाई, का कही तुमसे, यह जान लियो। जौन नहीं तौन वह करती रही है, का कही तुमसे, बस यह जाने रहा और हम कुछ नहीं कह सकित है। वे चली गई को के साथे, का जाने कैसे हरदम फोने बतुआते रही, चली गई आपन वही के साथे। है नाही तो नाक कटवाए के धई दिन, अत्ते दिन आराम से राखेन, उनका कहूँ नीके नहीं लागत जान परत। अब और आगे का का बताई, अब कुछ न जानो तुम। अरे सीमा, तुम हियाँ? ये अबहीं तो तुम गए हो, अब काहे आ गई बिटिया? ए मलकिन, हमका थोड़े जगह दे दियो अपने ही घर में कहूँ, हम यहीं रह लिया, कोनो कोने में दे दियो, बहरा में कहूँ रहे के दे दियो, हम अपन महतारी बिटिया यहीं रह लिया बे। अरे बिटिया, कौनो बात नहीं, एक कमरा तुमका हम दे दिया बे, खाली कर दिया बे अपन, वहीं में रहो अपन महतारी बिटिया, हम तुम्हार महतारी समान हन बच्चा, रो वो ना। ए बहिनी, हमका कुछ खाए के दई दिया, बहुत दिन होइ गए भूखी हन, कुछ खाएन नहीं हमार बहिनी। अरे सासू अम्मा, तुम ई कौन हालत बनाइ लिहु आपन सासू अम्मा? हे पतोहिया, अरे पतोहिया, मिल गई तुम बच्चा, हमका माफ कइ दिया हमारे बच्चा, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, ये हमार नतिनिया अति बड़ी होइ गई है। हे बच्चा, चलो अपने घरे चलो, अब यहाँ कहूँ ना रहा हमार बच्चा, हम घर में अकेले नहीं रह पउबे हमार लाल, जान ली हमार तबीयत नहीं ठीक बात है, हमार को देखे सुने वाला कुछ नहीं है बच्चा, हम बनाए खाए कुछ नहीं पाइता, चलो हमार लाल। अच्छा रो ना सासू अम्मा, रो ना, माफी मांगे कौनो जरूरत नहीं है सासू अम्मा। चलो, चलो हमें सब चला जात है अपने घरे। मलकिन, तुम्हार बहुत बहुत धन्यवाद, जौन हमका हमरे बिटिया का हियाँ रहै दिहो। अब हमारी सासू अम्मा आइ गई हैं, अब जाइत है अपने घरे मलकिन।